यार, आजकल TBH comedy group वाले यार बहुत बढ़िया बढ़िया कॉमेडी बनवत हैं यार। मन करत यार इनके सब वीडियो हरदम देखते रही। यार चली घूमे के बहुत मन कहत है। हाँ यार, हमका यार याद आई गया है यार, लखापुर भट्ठा क मेला है यार, चली का घूमे? अरे रुक जा यार, रोशन के लगे फोन कइली। हाँ, करा। ओनहू चली। हाँ। लियाए चली। हाँ, करा जाए। ई साला कान्नी कहाँ से फोन कर दी? हाँ, हेलो। रोशन। हाँ। आ गा है। कहाँ मेला लगा है हो? लखापुर के भट्ठा ला। अच्छा, अच्छा। चलब्या देखे? अच्छा, रुका, आवत है यार 2 मिनट में। हाँ, हाँ, यानी यार TBH comedy group वाले यार खूब वीडियो बनवत रहे, वही सब देखत रहे यार। बस हाँ, रुका 2 मिनट, बस पहुँचत है। आवा फिर, आवा, आवा। आवा, वहीं मिलते हैं। आवा। का? पैसे वैसे नहीं है यार। अरे यार, हम तो नहीं ले यही यार। खाली यार, नहीं ले, हमरे पास यार 30 रुपया है, मैं का करबे यार? अरे यार, चला, रोशन आवत है। हाँ। उन्हीं से लीन जाए और बाकी लेत हवे, ले भी खावा जाए। हाँ, फिर चला यार। चला यार। ई कौने नारे फोरे में यार घुसा दे यार, वो सब यार पता नहीं लागत है यार, कान्नी कहाँ में रोआ है यार। अबे यार, केहू आवत पूछी यार, कुछ देर इंतजार कइली, केहू आइन जाए। काओ भाई, कहाँ जाता है यार? कतो नहीं जाता है। अरे यार, हम तो यार भुलाइ गए यार, जगहवा के नमवा का है यार? खड़ा रहा, आवत है। यार, अभी तक यार अउबे नहीं भएन यार, हमका खड़ा कराई चला गएन यार, कितना देर तक इंतजार करी यार, कब तक अइहैं यार वो सब यार। यार, एक जने का बस खड़ा करवाए चला गए। का हो भैया, ई गौना के नमवा का बा यार? खड़ा रहा, आवत है। अरे यार, इन्हों खड़ा करवाए चला गएन यार। गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे। ए भैया, ए भैया, रुका यार। का भा हो? ई जगहवा के नमवा का बा यार? खड़ा रहा, आवत ही। अरे यार, दो जने खड़ा करवाए के गएन यार। ए, रुका, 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 रुका। का हो? चला गएन यार, अब तू खड़ा करवाए गया है। रुका, तोका बताई थी। कहो, काहे बिना हमका मारा? अरे यार, हमका दुई जने खड़ा करवाए चला गएन यार, तू खड़ा करवाए जाता है यार, कब से यहाँ इंतजार करता ही यार। अरे यार, ई गौना के नमवा यहाँ, खड़ा रहा, आवत है। No, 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 no. यार, मारेन यार, पूरा एकदम तिलोकपुर पहुँचा देहेन यार। ओ दुई जने यार, आधा घंटा तक लखवाएन यार। एक जने से यार हमसे झगड़ा होइ गया यार। अब कब यार हम मेलवा देखे पहुँचब यार? अरे यार, कहाँ बाटेन? फोन करा यार, नहीं मेला खतम होइ जाए तो वहीं जलेबियो ना खाए मिले। रुका यार। जल्दी करावे। हेलो। हेलो, का हो? ई कहाँ हमका बता द्या लखापुर भट्ठा क मेला यार, यार हियाँ यार हमका दुई जने से पूछे बा, वो आधा घंटा तक खड़ा करवाए रहेन यार। ओकरे बाद एक जने से बा हमार झगड़ा होइ गया यार। कहाँ लखापुर के मेला हम कब पहुँच पाउब यार, लागत है यार संझा होइ गया ऐसे करत करत यार। चला ठीक है, रास्ता में मिलते ही, आवा। चला ठीक है, और रस्तवा मिल रहा यार, लिया है, चला यार, मारे यहाँ भूसा कइ दे हैं मार मार के यार। आवा तहाँ हो। कहाँ मिली है यार रोहन? कहा तहाँ यार, रास्ता में आवा, आधी रास्ता पे मिला। हाँ, तो आवा चली, आधी रास्ता में उनका लिया ले, वही नहीं तो यार मेलवा ही खतम होइ जाए फिर। हाँ, जलेबी ना मिले खाए, फिर कौन मजा आए? तो हाँ, फिर चला। चला। अरे यार, लागत है यार, आज हमार गोड़ो वोड़ो एकदम पूरा दर्द करे लगे, का निका बुनन पहुँची है यार। अरे यार, कहाँ बाट? अरे यार, वाह, बाटन, आवा चली यार। का हो? हाँ यार, बोला यार। अरे यार, इतना लेट की, कब मेलवा देखे चलब? अरे यार, का बतई यार, का का हादसा भवा यार। चला ठीक है, चला मिल तो गया ना। हाँ यार। यार, जौन होइ गया, होइ गया, चला आओ, चली जा मेलवा देखे। चला यार। चला। चला यार, नहीं मेलवा। हाँ।